आज आटा खतम हो गल, गेहूं बनाए देही। ठंडी का दिन बा, जेके देखा तेके खांसी ओसी आवत बा, भात खाई तो नुकसान ही करी। हे बड़की भौजी। का दीदी? तोहई देखित हरदम गेहूं चाउर गोरुआरी करत हू, घरम करत हू। तू पागल ओगल हऊ का, इतना काम करत हू? नाही दीदी, ना जनतू, बड़ी है तो जिम्मेदारी न कुल चीज के होला, का बा घरे में, का आग लगे जाए जिम्मेदारी। हे कुल गटई खड्डी देखाई ले आग बाटे। और जिम्मेदारी लेके मरबू कि जरबू? मनई नैहरे ससुरे जात देह निहारत है कि जिम्मेदारी, जिम्मेदारी तोहई कुल करत हू। ओ देखी तू कुछ एक्को काम करत नाय। के? एहर ओहर खाली हाथ बटाई दे बस। छोटकी हमार? छोटकी भौजी हमार, और के? अरे, नाही हो, करे ले जौन से हो सकेला तौन करे ले हम। ए, चुप रह तू। तोहार तनी हमरे माया लागत, तोहार दशा देख के त हमार हालत खराब हो जात। कैसन गौने दोंगे रहू, चुचकी चली जात हऊ। देखत है, उ अंदर ही अंदर नारियल पतन कौने से मंगाई के ओकर पानी पियत रही। और जौन ओकर मलइया होत है, कहे, "रची हम्मे दे दे, तू खाए ले।" कहत बाटे, "जा तू।" हम कहे, "हो देखा।" ये देखा, हम कहे, नारियल पानी पियत रही। तब का? और जौन है, बेसहनियम नान नान दनमा होत है। चिरौंजी? का कहत हन, हम तो कबो चिरौंजी कहे जात है ओके। वही डब्बा में भर के अपने रूमवा में धरे रही, डब्बवा खोले से बिखरा रहा। हाँ। हम कहे, "तनिके चार दाना हमहू के दे तू।" हाँ। कहत हन कि चुप रह तू दीदी, ई तोहे नुकसान करे। देवैया ना आए रहन त हमें बहाना मार दे, तू एक बड़ी भौजाई हऊ हमार। केतना हमका मानत हू, मुँहे से निकरत देरी नाई दे देत हू। और तू इतना काम धंधा जिन करा करा। हे माई, घरे में बैठी बैठी ये कुल खात पियत है, हम कई घरा में के कमवा करैली। जाए दे। जाए दा माई, केतनो खात हईन, तबो खड्डहिले रही। इतना काम वाम जिन करा करा, जितना काम करा तू। खात हईन निक निक करे के, और भीतर ही आपन कई लेवा करे। सही कहा तू बहिनी, अब का करी? मूड़े चढ़ाए हऊ दुलहिन, थकी चली जात हऊ। और देवरवा हमरे आए रहे, कहत रहा, "बड़की भौजइया तोहार बनई थक गए, हम लजाए गए।" हाँ, ऐसे कहत रहे? तब का? बहुत देखत है, नान नान सिटका गेहूं में बा, आग फूट जाए, काम दही क्या हो? सही कहत हऊ दीदी, ई माई असले घरे में एक एक से खात पियत हईन, आ हम दिन भर घरे में बहरे खटत ही, हमहू ना करबे को काम। अरे अगर तू एकदम ना करब। अगर तू हमसे बताऊ तू न त हमरे विश्वास ना होतै, लेकिन हम अपने आँखी के आगे देख ले, जब ना धोई हमका नहियाए देस, तोहरे साथे तो भीतरे भीतर पता न कितना पूड़ी पोई पोई खात खाई थे। मोटकी रोटी पोई के खियाई थे, न बनाइब गेहूं, न खियाइब कुछ। माई के चली थे देखी का करत बा। हाँ, छोड़ा, जाए दे, अपन ही करे। कहे रहे गोभी लियाए दा, त आलू के सब्जी बनवावत है। पता ना आलू के सब्जी कैसन लागाला खाए में। एक आध दिन गोभियो के सब्जी बना, गोभी, मटर, आलू, तब ना अच्छा लागी खाए में। कहो हे छोटको। का दीदी? छोटको। का भइल? ई बतावा, का करत हो तू? आलू छीलत हो? का करी? ई बतावा, कैसन होत है नारियल का पानी? का? कैसे नारियल के पानी होत, तनी हमहू दे तू, हमहू पी लेई। नाई कब्बो पियले, हमहू पी लेई। कैसन तू नारियल के पानी पूछत, हमरे कुछ समझ में ना आवत है। अरे ना समझ में आई, भीतरे भीतर पता नहीं काव काव गुल खिलावत हऊ, खात हऊ, चिरौंजी खात हऊ, नारियल का पानी पियत हऊ। हम सोची घर में काम करत हऊ, तबे कहत इतना चिकनात का करे के बा? ई का कहत हू दीदी, कसम जाने हम कहाँ से चिरौंजी खाई, कहाँ से गरी खाई, कहाँ से नारियल के पानी पी? चाहे जवन भी खात हऊ, हम जानत ही तू नारियल के पानी पियत हऊ। ये दीदी देखा। पिछवारे दू ठे एत्ते पाए, हम कहत ही कवन सिल्फर है का? हे भगवान, हम नारियल का पानी पियतो ना हई, आ गरी मुनक्का खइतो ना हई, कैसे कहत ही, आखिर इन्हें कहे के ह? ई का कहत हू दीदी? हमें देखा कुछ सुने के ना बा, लावा हमहू दा, हमहू पियब, अब हमहू बाहरे काम करके एकदम थकी जात हे दीदी, देखा तोहार कसम खात ही, हम कहाँ से नारियल का पानी पियब, तोही बतावा। कहो दीदी, तोहे से कोई झगड़ा तो ना लगाए है? नहीं, हमसे झगड़ा उगड़ा कोई ना लगाए से, हमहू देखे है तब कहत है। अरे हम जब पियब तब तो देखबू, जब पियल ही नहीं तो कहाँ से देखबू? आखिर में कोई झगड़वा लगाए है तब तो ई बतिया कहत हो। ई बतावा, बिना पिए सब ऐसे ही थोड़ा कर जान जाब? पियलू तबे जाने है। हम कह दैया कहती कि हम नारियल के पानी ना पिए है तो ना पिए है। तो के पियत ह घरे में रह के? हमके का मालूम के पियत ह? नारियल का पानी, चिरौंजी इतना इतना डब्बा में भर के रखे हो, हमें सिखावत हो। चला घर में हमरे हेरा। चला। हम ना चाहिए, कुछ ना जानते, हमें लिया के दा। हाँ? जल्दी लिया के दा। यही घरे में हमहू तो काम करी, हमहू तो थकी जात। चला पहले हमारे घर में। तू सब दुलहिन हौ, का हरदम झंझट फाने हौ? देखा तू दीदी, कहत ही कि नारियल का पानी पियत है, चिरौंजी खाते, हम कहाँ से नारियल का पानी पियब, कहाँ से अकेले पिए बदे हैं, अंदर अंदर चिरौंजी। नाही दीदी, हम अरे ना पियत होए, दुलहिन बलहिन है, पिए दे, जाए दे। तोहई कम रहा रची। ए दीदी, झगड़ा जिन करा, हाँ, देखा रान पड़ोसी कुल ताकत है। दीदी, हम पियता नहीं नारियल का पानी, तो कैसे कहत है? हाँ? अरे पीते होबू त का भा, तू अपने मनसेधू कमाई पियत खात हा। हमार मनसेधू थोड़ी ना अरे तो हम पिया खा। मनसेधू कमात बा। तो हम पिया खा महाराज, का झगड़ा करत हऊ? चला ऐसे झगड़ा हल्ला जिन करत है। जल्दी जल्दी काम धंधा, सब्जी बना, बहुत काम पड़ जाए। चुप रह तू। और नारियल के पानी हमरे याद बा। पियत होबी त का भरे? दो काम। देखू ना, देखू दीदी, देखा कैसे झटक के गई। ए, जाए दे, जे घरे में अपन काम धंधा कर, जंतु नाय। घरवो में करी, बहरवो करी, आ एक जाने हई त हमके नारियल का पानी पिवावत ही, पता ना कौने आँखी देखे हैं। बतावा, ऐसे ऐसे घरे में कलंक लगावल करत ही। एकदम जिंदगी नरक कर रहे हैं घरे में। हे छोटकी भौजी। का भइल दीदी? ये हमारो कपड़वा लेहे जा, रख दू तो। केकर अम्मा कपड़ा उतारत हऊ का? हाँ। ला हमारो लेहे जा। दा। बड़की कहाँ बा? ओहरे हई दुआरे बैठा। ओह दिन तोहई कहत रही, नारियल पानी पी भीतरे भीतर बैठी है, हमरे पाप लागत ना, हमरे करेजा में आगी के नाई एकदम दहकत बा, सोलगत बा। तब ऐसे तो अपने मोटाई के नाजायज फायदा उठावत हैं। हाँ। तोहे कमजोर जान के जौने मन के उहे बोली हैं। सही कहत हो। बर्दाश्त करत है का उनके दुल्हा कमाई खाबे पीबे का? ना खात हो त खावा कर। देखे अम्मा, माई ने बहुत हरामी है, दुई अखनी है। ओका लिया के लाकिट बनवाए के देहे से, और गेहूं बनवत रहे, इतना मुनक्का रहा, और जौन उज्जर उज्जर होत का रहत है? काजू। ऐसे फाका मार ले, फिर पछोर ले, दो ठो बीन ले, फिर पछोर ले। नाही। नाही क्या? सही में दीदी? पागल हो का? झूठ बोलब हम? ओही दिन तोहे कहन होती नारियल पानी के, त हम आज का करी तोहसे बताई, कही जाए दे, जेकर जौन मन कहे तवन खाए पिए। अपना खात हईन, त वैसे तोहूँ जानत हईन। अच्छा, एकर मतलब बूढ़ा कहत है एमे सोने को लॉकेट देत हई, गर्री मुनक्का देत हई, आ इल्जाम हमके लगावत हई कि नारियल का पानी हम पी। अब बूढ़ा के हम बताई ला। दुल्हन, एक बात सुन ला। उनके मने में जितना पाप तोहरे प्रति बा ना, जितना पाप ना, अगर हमार साथ दा और हमका जवन जरूरत उरूरत हमार परे पूर करा ना, तो सारी बात उनकर लिया के हम तोहरे लगे पेश करी। तोहके हम देवल करब, जौन कुछ मांगबू ना, तू उनकर सारी बात लिया के हमें कहल करा, ठीक है? देखा का का करत हिन, तौन तौन कहल करा हमें, ठीक? आ तू जौन मांगबू तोहेन तो तवन दे देवल करब। अब बूढ़ा अपना का समझिन है? हमरे इहे उ लागत बाटे। ओ भौजाई हैं तो हूँ भौजाई हौ, लेकिन तू कमजोर हौ, हमरे मुँहे से निकरत ना, जौने के है मांगी तुरंत आई दे। कहत हैं कि एक खाबू बड़ा महंगा आवत है। हमका ऐसे सरासर नहीं आइन है। और तोहे आइ के पूछत है नारियल पानी पिए तू। अगर मान ला तू पीते ही रही होबू, तब उन्हें आइ के कहे चाहत रहा। सही कहत हऊ। नहीं, लेकिन हम नारियल के पानी ना पिए है दीदी। ना पिए हो तो हम मानत है तू कितना सही है, हमें पता बा, लेकिन वो खात है तो जानत है, हम खात है, उहो खात है। ठीक बा, सारी बात उनकर लिया लिया हमें कहल करा सुन सुन के। अब हम आज के बाद ना एको काम करब, ना खाना बनाइब, यही तो चलती मुँह सुत्ता बैठी ना काम करब। पहले इतना आटा सानत हो, दोहतिया के लेके चल देथिन अपने कोठरी में। हाँ, सही कहा तू, इतना इतना रोटी ले जाए। कतहूँ अचार से कतहूँ खाबो करिहे और नहियबो करिहे, तो का परेशान होए के मारे जौन बचा रहे ले जाई हौदी में नाई देथिन। नाई हम देखी थे, लेकिन कही थे हमरे ननद है, हमरे का परी बा। लेकिन इतना अनर्गल करत हन, जब तोहे रहती हैं, तो हमसे बर्दाश्त ना होए। आज के बाद दीदी हम खाना बनइबे ना करब, काहे से कि हम गदहा ना है, मैं इंसान है। हम जिन बनाओ दुल्हनिया, जिन चलती बनाओ। मैं सुत्ते जब चुपचाप। बनाए खाई तब समझ में आए ना। हमार कपड़वा में डरवा धई दू। ठीक बा। अलगाए के। अब चलती हमहू एको काम वाम करम नाही, चलती चुपचाप हमहू सोवे तान के। देखी के अब हमके आवाला बोलावा बिदा काम करे बिदा, हमहू आज देखता ही। हे देखा हे, आइ के कमरा ओढ़ के निक से सुती है। देखा इनकर इतना काम पड़ल बा, अभी खाना पानी बनावे के साँझ होत बा और साँझ भइले सुती चली है। हे दुल्हनिया, हे छोटकी। का हुआ? खाना उना ना बनी? नाही, हम ना बनाइब, जा बनावा खा। हाँ, हमार ना मन करत है। देखा, तू ना बनेबू तो हमार का खाए बिना मरत ही का? हमहू ना बनाइब। जा मत बनावा, हाँ, जा। जा, हमहू ना बनाइब बनाइब। जा और खा चाहे मत खा। हे देखा, ई माई ना बनइहे खियइहे, त का हम बनाइब खियाइब? हमरो तबियत ना ठीक बा, हमहू जात सुतई। देखी ला का कई लेत हई। इनके बिना जैसे लागत है कि ई लखिया बनइहे, हमहू मंगाई के खाई लेब, सुतई जात हमहू। The next day. आज 8 बज गया, दुल्हनिया एक्कौ मिनकतै सनकत ना है, न चहिए लेके आवत है, न कुछ। ए माई हे। का बिटिया? हमरे भूख लाग बाटे। तो भूख लाग बा त तोहार भौजइये बनाए होई, जा तू कहन खा। हमें तो मंगाई लो, हम आइ पछतात है। दोनों मिली देखत है, टंगरा फैलाए फैलाए सोई बाटिन, कैसे नहन सोई है रे अबे तक? नाही। नाही का? तू एको दाई घर में नाही गयो, हम सुत के उठे गए हा, पार्वती के चाय पिए है और बैठी रहे, और अबे तक देखत है उन्हन सोई नहीं। कैसन दुनू अबे सोई हइन हो ना? तो हमें का करे मंगाए ली रे, जब दुनू ताने ताने के रहत है? हमरे समझ में ना आवत है, कुछ कहू ना उन्हन से? का कही? तो दुनू सोई हइन, हमरे इतना तेज भूख लाग बा, कुछ धरे हो चना उना, चल दे चबाई। बतिया का है? चल देखी त। बतिया का है? कथा बिना दुनू भाई सोई हैं। चली देखी ये सभी कैसन सोआई के हैं। हे दुलहिन, दुलहिन, इहाँ आवा त। का भल अम्मा, जब देखा तब चिल्लाते रहा तू, का भल? का भल? कैसन तो 9 बजे जाता, खाई ओई बेला नाई भई का? बनवाउतू काहे ना, जेके नरियलवा के पनिया पियावत हऊ, चिरौंजी खियावत हऊ, ओसे बनवावा, हम ना बनाइब। कैसन नरियल के पानी रे, कैसन चिरौंजी रे? पियत रही है, खात रही है, उ का जाने, हम जानब ना, खूब अच्छे से जानत ही हम। पूछ ला, वो बैठी बा, पूछ ला। हाँ, तब, पूछ ला उससे। तब का होए के चाहे? का होए के चाही? ओइसे बनवावा खाना, हम ना बनाई। तब आज का करत रहू? अबे सोई के उठत हऊ? का करी, सोई ना, हमरो मूड़ उड़ पिरात रहा, सोईब ना। का हो? कैसन भाई सोआई होता? हमसे का पूछत तू? जेके सोने का लॉकेट पहनाऊ तू, ओसे पूछा। अरे, कैसन लॉकेट रे? कैसन लॉकेट? तू जाना और ऊ जाना, उनसे करवावा ना। हम सोने का लॉकेट उन्हें पहनाऊ तू कि हमके? तोहरे नियर पानी ना पियत है नारियल तोहरे नियर हम और लॉकेट ना पहनत ही सोने का। हाँ? तोके के कहे रहा कि हमें लॉकेट बनवैनी है बूढ़ा? तोके के कहे रहा कि नहीं नारियल का पानी पिए? कौन देश का माई आके कही रहा? हाँ, तोहू देश का माई बना है यहाँ। का करी हम? हाँ, हाँ, हमके ना लॉकेट बनवले हो बूढ़ा, लॉकेट हमें बनवाए। अच्छा, चुप रहो रे, तोहन बिना उही अथाही बात करत है। हमके कबो पानी पिया है का नारियल का? हाँ? चुप। काहे चुप रही? फोइलिनिया के बोला ना, नटिनिया के। बिना बात का बात। देश का माई उड़त ही ना, वो नहीं बिना बात का बात। हाँ, हमारी फिरिंगी है, जब देखा तब ब्यूटी पार्लर में उड़ के जाके बैठी रही थे। करे तो हमरे समझ में ना आवत, तोने ओके कह देना कि चुपा जा, हमर ज्यादा बरबुताई नहीं तो ठंडवा देबे। करे माई है, का होत बा? हम अपने घरे चली जाई क्या? वो आदत है कि हम मंगाए लो, ई मंगाए मंगाए रहता, कतहुआ झगड़ा, कतहुआ मोहारे झगड़ा, कतहुआ खेते बारी झगड़ा, हरदम झगड़ा फाने हैं तोहार पतोय, और उन्हन साथे तोहा उड़ रही हो। कैसे हरदम झगड़ा करत है रे तोरन? ए, देखत हई, हमसे कहत बा कि उन्हें लॉकेट बनवाऊ है, उ कहत उ पानी पियत है नरियर के। हमरे तो समझी में नहीं आया, त इन्हने घर में कवन तोहार पतोहिन रचो लाज शरम ना आवे। हम ससुरे में ऐस रही थे, और तोहार पतोहिन नया देखा, ससुरे मुड़ खोल बैठी है, मुंह खोल बैठी, रचो लाज शरम बा। नैहरे में हम कितना मुड़ तोपी मुंह तोप रे, मुंह तोप, मुंह तोप। माई के जौन हमरे भूख लाग, हमें खाना वाना मिले कि नहीं? अच्छा, ई बताओ, खनवा बने कि ना बने? ना बनी, ऊ बनवा। तोहरे जगह फोइत ना, हम अलगाई देइत। झूठ फूर ले ले ना, जब सोवाई के मार मार दुई डंडा भगाई दे। कहन अलगाई देती दुनू जनी, हमें पारी पारा खिचड़ी दही, ना दू खिचड़ी दही। चुप मार बिटिया, चुप मार, का बोलत हई? अपने जियतबे ना, ई सपना जिन देखू, मम्मी अलगाई देही दुनू जनी के। अलगाई दे तू बूढ़ा, दुनू जगह ढूढ़ी जाते, हमार बुढ़िया और बेवहर बाटन। बहुत बोलत हई बिटिया, तई चुप मार रहो। आ दोस्त लोगवा हमें मिले त आई तोहे देखे बेराम हो तू। ऐसे ना कि वो नहीं से खाना बनवावा, चाहे मत बनवावा, चाहे करवावा, हाँ, हाँ, हम तो बड़की है, तू घरे में रह के छोट होके ना बनैबू, हम बड़ होके बनाई, न बनाई। अरे दुल्हन, तू दुनू जनी अलगाई जा, दुनू जनी लड़के होए, एक खमीनिया दे दू, गहना दे दू, जबरवार हमका, आई हम संभार दे। इनकर त अलगै चूरत हुआ। इनकर अलगै चूरत। हे मम्मी, कह दे उहे बनावे आज खाना, आज हम हिरगिस न बनाई। अरे हमरे अब्बा भूख लाग बा। ई का जाने, एकर भाई बाप कुल चोट्टा है ये, इनकर को चोरी के खाना त ई का जाने, चोरी चोरी मंगा खइबे न करे। बात आवत ही मेरे सामने लजात नाही, तोर भाई एक लड़की लेके भाग गयल, तब ना कहत ही का? हाँ? अरे चुप रह जा तू। ई बता, ई बता, तै कहिया देखे हमरे भाई के? अरे, देखे, कहिया देखे? तै कहिया देखे? कहिया देखे? अरे राम, नहीं, ई बहुत छोट हो गया, इतनी बड़ बड़ बोलत है, अरे चुप, इतनी बड़ बड़ बोलत है। देखत हन लाज, लाज, एक दिन काव केहू नहीं। अरे भगवान। चल, चल, आज तोर हमार होई जा। चल, अरे मोरे बाप। चल, आज होई जा, चल। चल, चल। अरे रहाई दे, चल, आज तोर हमार होई जा। चल, अरे, चल, चल, अरे चल। लड़की काहे मान जाती रे? अरे मर जा रे, तोहने बात। कही थे कि केहू नहीं हरा जिन जाए। अरे राम। आवत हौ? अरे आवत हौ? अरे तोहरा चरित्र नहीं। तू सब केहू नहीं हरा जिन जावा करत है। तू उनके भाई बियहन चली गयो, ताना मारत हौ। और तू तोहरे बहिनी बियहन चली गई, ताना मारत हौ। ई कौन तोहार सब काम धारा है रानी? देश का माई है। जिन अपने रूम में। हे, चल मार के चल, चल, चल। अरे मोरे बापा हो, इन्हने के का जानी कवने ओथा क हइन रे, इन्हने जिए न देही। अरे राम हो राम, अखंडा क हर नाद देहे हइन। हमरे समझ में ना आयत हन, भाई बाप के अइसन रहन, कवन संस्कार सिखाए। लागे का तू हुचा माई? चुप मर तू बिटिया, इन्हने हमें अब जिए न देही। काव सीख सिखाई है इन्हन। तो हाँ ते कहत रहे, एक्कै बखीर बियाहे दे, एक्कै पूड़ी दे, नाहीं लइ जाओ, पाँच पूड़ी बखीर धई दो, उन्हन खाई लेहिन, पगलाई गइन, चला। अरे राम हो राम, ऐसन उन्हन बाजा करे, तू जिन ओमे छोड़ा ओड़ाव करे, नाहीं ठेल नहीं निपुरिन जाबू। हाँ। आकाश से जौन सीढ़ी बनवाए हो, चला। हम ऐसन ना जानत रहे है कि हमरे नसीब में नंगिन दुई ठे बैठाई है, इहीं आई आई नंगई करही हमरे कपारे पे। क्या करेगे हमें? हाँ, राम हो। यह हमरे माई भेजवा दे रही अगली ठंडी में, जो कि एहू ठंडी में काम देत बा। कुछ करब वरब ना, करे माई लड़े खातिर बाघ हो जात हई। ए भौजी। का बहिनी? हम ई कहत रहे ना। बोला। वही दिन वो तोहार सब झगड़ा देखे ने, हमार तो भौजी करेजा हिल गया। तोहार कैसे पतीर के भरे छोटकी भौजाई, लेकिन निहुराई जब तोहार दो घूसा लगाएस ना, हमार तो बहिनी थरथरी कांपे लाग। अरे जब पियतै बा नरियल का पानी, काजू मुनक्का खातै बा, त मरबै न करी, ओकरे जान न हो। सुन भौजी, उ जितना चाल घरे में चल रही बा ना, इतना ही नाहीं, जितना चले, जितना चले, एक काम हमार तू कहा अगर कहा कह दे तू ने, उतना निक काम मोबाइल तोहरे लगे आए, मैसेज, व्हाट्सएप कुल फेल हो जाए। उतना बढ़िया चिट्ठी चौपाती न पहुँच पाए, जितना निक हम लिया के तोहसे बताई। और ये हमार एक कहा कह दे तू ने। बहिनी, तू कुछ मत कहा, जवन इच्छा करे, जवन देख करत है, बुढ़िया के संगे पूड़ी पोवत है ना, उ ना, कुल हमें बतावा। तोहार हम बड़ भौजाई है, जवन कहबू तवन ना। अरे भौजी, जब मार कहवा करबू तबै त हम करबै, तो कुछ हमरो कहा करा, हमहू ससुरैती है। उहे त ओ दिन ना बताए होतू त ना न जाने होई, ना न जाने होई। तू जवन मांगू तवन दे। तू दुई लाकिट पहिने हऊ, एक लाकिट हमका दे दे, देखा हमार गटई छुच्छई बा, देख ला। अरे रानी मोरी, आज के आज दे दही। जितना कारनामा घरे में करिहें, हम कुल तोहे लिया के बताई। पता न कहिए मारू वादा सुवादा परे, जबै तोहरे होई जाए, जबै तोहार मन कहि दे, तबै हमका दे दू। तू जब चाहे तब मांग लिहे, तब दे दे, बस ओकर थाय पता हमें देवल करा कि काव खात है, काव पहिनत है, कैसे रहत है, कौने ब्यूटी पार्लर में जाले इतना गोराइल चिकनाइल है। तू का जाना, इतना निक हम तोहसे बताइब न, इतना निक हम तोहसे बताइब न, उतना तोहरे एक कोखी पैदा होबू, तोहार बहिन न बताए। सही कहा तू बहिनी, तबे तो ओ दिन बताऊ ह, तब समझ में आयल ह, तब न जाके पोल खुलल का जानी है कि कैसे जरूर बताऊ, जवन जवन चाही तू हमसे ले लहू। ठीक, ठीक। बेफिकिर मांग लू। ठीक, ठीक। बेफिकिर तू मांग लू रानी मोरी, हम देब अपने बड़ ननद बाय, काहे न देब? कुल बतावत बा, बहिन सम्मान मानत बा। चल थी कुल साड़ी उड़ी चौपत ले, चल थी नैहरे। जबले कुल काम खतम ना हो जाई, निपट ना जाई, तबले हम आइब नाही। देखी का करे नहीं कुल। अब हम आइब थोड़ी, और नैहरे रहब 2 महीना, 3 महीना, तब ओकर बाद वो नैहर भौजी। का? कैसन नैहरे नैहरे कहत हऊ? तोहसे का मतलब? नैहरे ना जाई का? अरे हे भौजी, तुम्हार छोट भौजाई हऊ, हमसे काहे गुस्सात हऊ? तोहई हम बहुत मानित है। इतना हमरे अगर बहिन होत ना, उतना प्यार ओसे करित का, ऐसे ना बोलत जैसे बोलत हऊ। तोहसे हम बहुत मानित है। ओही दिन तोहसे दुनू जने झगड़ा भना, हमार मना कहे उन्हें कस के कूच दे, लेकिन कहे हमरे हिम्मत नाई बब्बे मार दे। तब त नाही कहत रहलू, तब त कहत रहलू कि हम दू दू ठे खिचड़ी जाई, तब नाही कहत रहलू। अब से आइलू, अब माया देखावा, दर्द देखावा। हम सोचे, तोहू कम हम सोचे भौजी ने, उ नारा धई अलगाई जाए, तोहे सुकून मिले, यही नाते कहत रहे। वो तो हम टिपोरी बोलत रहे कि नारा धई उ बड़की अलगाई जाए, सही रे। उ हमरे साथे बहुत भूजे बा, बहुत भूजे बा, तोहू भूजे के लख लेहेस। पहिले तो थोड़ी ना आई रहू, पहिले तो ओए आई रहिन, बल्भे भूजिन, हमार करेजा उनसे कहिए फाटी बा। भौजी, एक ही बात कही ने, जितना तोहे उ रेतत ना, उतना हम ही जानत है कितना तोहे रेतत होए, बहुत हमें तकलीफ बा। अगर भौजी एक कहा हमार कह दे तू ने, उ जितना इसानी बेसानी कुल हर हर खात पियत है, तोहर शिकायत फिकायत बतलात है, जितना कुल आन तान उड़त जमत बा, कुल तोहसे हम आइ बताई, इतना निक बताई, उतना निक तोहरे नैहरे से फोन तोहर माई बहनी कइके न बतियाई पावत होई। सही में? तब का, एक हमार कहा कह दे, बस। बोला का? जवन तू लकिटिया धरे हऊ, अपने भाइयों के बरिछो में पहिन के गऊ हब की, उहे वाली लकिटिया दे का कहत हऊ? हे दे भौजी, देख, हमार गटई वैसे ही बा, हमार देवरवा ताना मारत है, नंदिया बुढ़िया कुल कहत हन कि अपने नैहरे कुछ पाई ना, कुल तोरे जरा बा, तोरे भाई बापे के जरा बा। अगर दे देतू भौजी ने तो अपना ऊपर जात और बड़का सुधरू जाती। हाँ? हाँ, पक्का सुधर जाती। तोहें देहे के बाद सुधर जइहें उ? तू हमें जब देबू, त हम सौ काज कइ के, जितना उड़त हईन, तोहें लिया लिया बताई, तब तू जनबू। तब ठीक बा, चल तो हम लाकिट दे देती। और जवन देश का माई कहत ही, जहाँ जहाँ कहत ही, जहाँ तहाँ हमार चुगलाई बतियावत ही, भौजी। तुरंत आई के हमें खबर दा, उनकर जाई झोटा उपाड़ लेही। हाँ, सुन भौजी, हम बल्कि एक साल ससुरे ना जाब, लेकिन पूरी सूचना उनकर तोहरे लगे पहुँचाई, उन्हें सुधरवाई के तबे हम ससुरे जाब। सही कहा तू, तोहे अब जाए ना। यही ठान लेहे है। हाँ, ठीक बा, तो पूरा बतिया जाओ, तोहे ना लकेट दे देई हम। आवा। चल भौजी, चल हम आवत है। आवा दीदी, आवा। का भौजी, का हमें ई पिछवारे लिया के आवत हऊ? आवा पहले। बताओ भौजी। हई देखा, तोहे लाकेट देत हई ना। अरे भौजी, तुम्हें लाकेट देत हऊ? हाँ, आ जेतना देश का माई बूढ़ा के लेके उड़त ही ना, ओकर कुल हाल खबर हमें बतावत रहिया, ठीक है? आ हई थमा लाकेट, तोहे दे देनी। भौजी, लाकेट त देत हऊ तू, लेकिन हमार मेहनत ज्यादा बा, लाकेट त छोट बा। काऊ कहू? हे भौजी, कहत रहे ना, लकिटिया तोहार बहुत चमकत बा। अच्छा। हाँ। हाँ, तो सुना, तू हमार एक ठे बड़ ननद हो, आज तोहरे ऊपर छोड़ देले है। अब तू बूढ़ा का और जेठान का हमरे बात दुन्नो लिया के बतावल करा कि दुन्नो जने के नाच नचाए दी हम आज। ठीक भौजी, तू रच के टेंशन जिन ला। आज से जितना कारनामा करिही बाहरे, सारा बात हम लिया के तोहरे लगे बताइब। ओ का जाने रही है कि छोटकी कैसन बा, बड़की कैसन बा। चला। चला ठीक बा, ठीक बा, चला चलत ही हमहू। और सुना, हाँ। केहू से बताओ जिन हमें लाकिट देत हऊ ते। नाही, हम कोई से ना बताई। पोल खुल जाए ना तो लात खाई जाब। नहीं, ऐसा ना करब, तू ननद हऊ। तू जिन केहू से बताऊ, हम ही कहत है, हम का करे केहू से बताई। ठीक बा। हाँ, नाहीं त कहे बड़की के है केस नाहीं तेस। ई दुलहिन बलहिन न, माई हमार हमें एक एक काम बताए दे, दुलहिनियन के ना हे बताए। बहिनी, हे, का करत हू बहिनी? छोड़ा जाए दा, पतरकी करी ना, उ का करे बदे आइल है? करी अरे ना। बड़की भौजी, माई के हाथ रही रची बटोर दो, हम कह लिया बटोर दे। हे बहिनी, हैये मांगे रहू लकिटिया ना, तो जनते बड़ू कुल छोट छोट रखले बड़ी का बा, यह नैहरे से पाए रहे बड़वार। हम सोचे इहे तोहे दे दे। इहे लाकिट तू अगर हमें दे देबू ना, हमार बूढ़ा, हमार देवर, हमार ननद सब हमका ताना मार चुका बा। कहत हिन, "नैहरे से कुछ पाऊ ना, नैहरे से कुछ पाऊ ना।" अब रानी मोरी, अब जाबू ना, हम दे ले जा, बुढ़िया के मुँह फेंक दे। हाँ, ले, हाँ, ले, हम ना पहिने, तहीं पहिन। ला रानी मोरी, तोहरे बदे जिंदाबाद। हाँ, बस भौजी। उ खोइलिनिया का ना, जन पतरकी है ना, ओकर कुल बात बतावा, कितना अरे भौजी, खाली ऐसे झिमिरकी भरे के बा। वो दिन देखा तो फटाफट फाइटिंग चलावत रही। अरे इतना जोर। ला रानी मोरी तू, ला। हे भौजी, तोहसे बड़ के बा। बताओ जिन। नाही, का करे बताई? केहू बताओ जिन, नाही सब कहे कि ननद बस घलुटनी है। नाही, नाही, कुछ ना कहब। और जा, ओकर बस उहे, ओकर पोल पता बतावा करा। काऊ खात बा, काऊ पियत बा, भौजी, सुन। लगावत बा। ऐसन ऐसन बात बताइब, ऐसन ऐसन बात बताइब ना, अगर चूटी रेंग दे उनके ऊपर, उहो हमार बताइब। हाँ, बहिनी, वो का जानी ओकरे बाद तू कुछ औरो मांगबू, औरो दे। तोहरे बदे जिंदाबाद, पूरा सामान। तू भौजी रच्चो टेंशन जिन ले, जब तक उन्हें सुधार न देब न, तब तक हम ससुरे न जाब। देख लूहू। नहीं, मत जाओ, उनकर पूरा पोल पता बता के तबे जाऊ। हाँ, उनकर रोवा रोवा हम जितना रोवा रोवा हम जितना भरा बा, कुल चीज हम तुम्हें बताए। कुल उनकर जौन लेकमी लेकमी का गढ़ है नी ना, कुल बतावा करा, तब उनकर जोड़ के उनसे हिसाब ले। सोचा था कि हम नारियल वारियल खा पिए और कुछ खा पिए, बड़की से काट दे हम। तू पहले भूखी पियासी खाओ, तुम्हारे संगे संगे पहले हम काम धंधा करत करावत रहे, वो आज आही ना, आजू तोहे अंगुरी पे नचावत है, उहे त देख ला, अब बूढ़ो भल बुढ़िया ओकर साथो देत बा, तोहार माई। तू रच्चो टेंशन जिन ला, हम उन्हें सुधार के छोड़। हाँ, सुधार दू जरूर। हे भौजी, केहू बताओ जिन, मेहनत हमार भौजी ने ज्यादा बाटे, और ई रचके हमका ना निचवा डिजाइन ये पतील लागत है। का? अरे बहिनी, बस सूचना देवल करा, इतना बड़ा नाक गढ़वा देली त कह दूहू। चला ठीक भौजी, हाँ। लेकिन मेहनतिया हमार ना ज्यादा पड़ जाए। मेहनतिया, चला रानी मोरी, एके पहिले रखा, अगली बार आऊ तब देब न फिर। अब की बार हमें हार दी भौजी। हाँ, एकदम गढ़वा दे पूरा भैया के तोहरे कमाई पूरा की। जा। ठीक बा, ठीक भौजी। जा, जा लेके जा। लाकिट त हम दुनू भौजाइन से ले लेहे, अगर दुनू एक्के में रहिहें, ई लकिटियो के पोल खुल जाए और हमरे बतियो के पोल खुल जाए। हम दिमाग लगाए के कैसो न कैसो दुनो जनी के दुई चूल्हा बरवाई देई, ताकि हमरो फायदा रहे, उनहु सब सुख शांति रहे। अब चलत हई दिमाग लगाए के दुनो जनी के अलगौझी कराए देब हम। दिमाग लगाए बिना हम सक्सेस जइन होबै, नाहीं त लाकिट ओन्हारे के चक्कर में ही है साथ धोई जाब। चली। हे माई, हे रे। का भवा? इने तोहरे घरे जब से आए है रोज किचकिच, रोज किचकिच। का करे तू दुनो मिली जबरदस्ती बांध के रखे हो? कहन दुनो के अलगाए दे, तू अपन बनवाई खाए। बहुत दुनिया में देखत है पतोह अलगाई गई बाटे, बाप बेटवा में अलगौजी होइ जात बाटे, उन्हन तो देवरान जेठान है, हिस्सा उसा लेके कोरी तो हूँ धीरे से अपन कथरी गुथरी लेके होइ जाऊ। अरे बिटिया, बिहान से तू अपने घरे चली जाबू, दुइ ठो बातिन हमार ओन्ने काम देही, काहे तू ऐसन कहत हो? भूज के त खाए न आवत है, बनित रहू गाल त पचका जात देखत है। बड़ी आई हो घर चलाए वाली भाई, तोहरे बांधे सोन्हर रही होई ने, यही लागे उन्हन के बलाए के अउ अलगौझी कराए दे, नाहीं त हमहू जा तोहरे दुआरे कबहू देखाई न पाए। अरे बतिया का हो, बतइबू कुछ? बतिया का है? उन्हन अलगाव, रोज झगड़ा, रोज झगड़ा, रोज झगड़ा। सुनत सुनत हम कतौ घूमे टहरे चली जाइत है, दुनिया थुकी थैया होत बा। वो तो हम जाइत बाहरे ओहरे डोले बोले ने, हमें पता बा हमरे घर की इज्जत केतना बा, तनिको इज्जत बा ना। जब उन्हें अलगाए जाइए, उन्हें सुकून से रहिए, तो मऊर अच्छी शांति मिले। अरे बतिया का हौ, आज का बिगड़ गए? नाहीं, तू अलगावा बस। बोलावा उन्हन के, उन्हन के बोलावा, बात का हौ? ए छोटकी बड़की भौजी, छोटकी बड़की भौजी। का हो, का चिल्लात हऊ? चला हे हर, दुनू जनी ड्रामा रोज फाने हऊ, अलगा दुनू जनी। का भइल बहिनी, का भयल? का? माई कहता कि दुनू जनी अलगाए जाबू सही रे। सही कहा अगर तू मम्मी। सब हमरे माई सेवा न करबू ना, तो हम उठाए ले जाब अपने घरे। हमार इतना मरता जरता घरे के नाई है। नाही हो, माई के सेवा हम कर हे मम्मी, अलगाई दे हमने। अरे बतिया का हो, अलगाई बिना खड़ी हो, कुछ बतइबू? नहीं, हम खाली सीधे अलगाई दे, अलगाई दे। का लेबू अलगाई के? तोहार गोड़ मसक दे है, टेढ़ तो होइए। अब आई हो तो अपन ना आवे। अलगाओ तू का है? दीदी। का रे छोटकी, का कहत है? हे अम्मा, हमहू चाहती कि हमहू अलग हो जाई, हमहू के अलगावा। हाँ। अरे बाप रे बाप। अरे बाप रे बाप मत कर, अलगावा। चक्कर का तोहरे आवत, अब तक हमार बूढ़ा होतिन ने सरासर कुल बांट दिए होतिन। सही कहती। हे दीदी, हाँ? तू हमरे ओर से बोलिहा ना। नहीं हे दीदी, तू हमरे ओर से बोला जानू, तोके हम लाकिट देहे रही। हे दीदी, हम तोहे लाकिट देहे ही ना, तू हमरे ओर से बोल। दीदी ए बहनी, चुप रहा जा, तू का, तू सब बोलत हो, हम केहू करे लाकिट दीदी के बड़वार लाकिट हम देले हई। हमहू लाकिट देले हई दीदी के। का करे देले हऊ? बोला, का करे देहे हऊ? तू का बदे देले हई? का करे बिदा देहे हई? हम देले हई कि तू जवन पूरी पोवत हो ना बूढ़ा संगे नारियल पानी पियत। चुप रे, चुप रे। नहीं दीदी, चुप रे। आज बात, आज खोले तो बात। चुप रे। पियत ना उन्हें। का इन्हन फाने हैं रे? हे छोटकी। दोनों मिली चुप कराओ। हे माई, दोनों मिली चुप कराओ। अरे छोटकी तो आग लगावत रही हो। ये छोटकी मारे के, ये आइल बा। अरे बाप रे बाप, का इन्हने फाने हैं रे? अरे ई का फाने हैं दोनों? अरे भौजी, ई का होय? अरे माई, ई का तोर पतोह करत है रे? अरे हे छोटकी, हे हमरे बिटिया का मारत है का? उधर रहा बूढ़ा, तोहरे वजह से हम उड़ाए देब तोहे, हाँ ना त? तोहरे जौन तार बिटिया करे है ना, वैसन सात घर का बिटिया रहन तब ए, चुप रह तू। ई सत खेलन तहार बिटिया है, भाई ननद ना है, डाइन है। डाइन है। आइल हमरा दोनों जन में अलगौझी करावे बूढ़ा। ए, चुप। की बनत रही, इनके निका की बनत ए, बहनी, चुप। तोहार सब अरे सुन रे सुन, अब तक त तई कही छोटकी बेजाही बा, और छोटकी कहत बड़की बेजाही बा, आज हमार बिटिया बेजाही होइ गई। हाँ, ई आइला अलगौझी करावे, अलगौझी करावे आइल है। मार निकाला पहले। अरे, अरे, हो देखा। ए भौजी, चली जाओ, अपने घरे चली जाओ। अरे, तहने का फाने हऊ रहे? करे हे रहे, दुनू इकट्ठा भए बतिया का हऊ, हमसे ई नाय बताए पावत हऊ, कैसन तौन मारत हऊ मेरे बिटिया के? हाँ, बताओ, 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 दुनू सोचत हन खिचड़ी न दे, कोई भाग जाए। चुप रहा, चुप रहा, चुप रहा। सुना बूढ़ा। हाँ, हाँ। बताओ दुल्हन के बता। हमके कह रहे ना कि तू नरियल का पानी पिया, तू इनसे आग लगा रहनी। हाँ। आ इनके तो ना आग लगा रहनी हमसे कि तोहर बुढ़िया दे सोने का लाकेट। हाँ। मार, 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 हटा, हट, चुप रहा, पहले बोले दा, बोले दा। फिर ओकरे बाद तो हमसे लाकेट लेनी कि हम पूरा बड़की हाँ, देखा मैदान काई दे, ओही कुछ। पूरा मैदान काई दे। चुप रे, चुप। ई बतिया का कहत बा, सही कहत है? दुल्हनिया बोल, बताओ कुल, बूढ़ा के बता, मुंह बंद, बंद ले इनके, बता। ऐसे हमार बात बतियाई रहा, लॉकेट लेवा बिदा कि हम तोहर पूरा बात बताई, जौन माई, एक्को बात मानी जी। नहीं, सुन ला। चल, हमार ढोढ़ी बंधवाओ, हम जाई, चल माई। एनी छुच्छे भेज, मार, मार भगा। अरे मोरी माई, अरे हे हमरे बिटिया के जिन धकेल रहे, तोहने अपने में दुनू देवरान जेठान फाने हाउ, हा? पहिले बतिया सुनबू बुढ़िया। हाँ। तोहार बिटिया झगड़ा लगावे बदे लाकेट हमहू से ले लेनी है, इनहू से ले हमहू से ले ले रही, हमसे बड़वार ले रही। हाँ, हमसे छोटवार लाकेट। तोहार बिटिया ई है, करजिभी नहीं तोहार बिटिया। अरे, अरे, का रे बिट्टी, का बात या हो रे? इन्हन झगड़ा लगावे तो मुंह चढ़ाए को हम बैठी है। देखा, ई लाकेटवा देखा। हे, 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 हे। लाकेट देखा हाथे में से, हाथे में से लाकेट छोड़ा। हम डगरी में पाए माई। देखा। नहीं बा, ई तो हमार वाला है। नहीं माई, हम डगरी में पाए। दे तो बहिनी, का रे। झगड़ा अपने बूढ़ा के देव डगरी पाए। का रे, तोहने जब पूड़ी पोत रहू भीतरे देवरान जेठान, कहू कि उ ऐसे करे तू। तो तोहर बिटियावा न रही है आइ के। तब ना खियाल रहा, हमार बिटिया काउ कहत बा, तब हमसे ना बताओ। आज हमरे बिटिया के मारत हऊ, मार के हम नेउछी नहावन तोहर कुल कह देबै। मरबू, केतना बदे मरबू तू? ई खिचड़ी ले जइहा, तो हम खिचड़ी ना, अथुआ कटहर दे बड़का बड़का, तोहरे बिटिया के भेजवावे बिदा, चलिहा। तब तो ये तरी सोई रहू, कहू कि उन्हें लाकिट बनवाए के देहे हऊ। जा, जा बिटिया तर जा। खाना ना बनवत रहू है। कहला से न तोहर बिटिया आग लगावन तोहर बिटिया है। इनकर बिटियावा कहला से कि माई के ना देखबू तो हम उठा लेब। जा, हाँ, जा, जा। ओ देखा, जा संगे। दोनों जनी के मार बहरिया देबै। अब आज दोनों जने निक होइ जाऊ। इतना बात सुनले के बावजूद मन कही। बिटिया हो रही है। देखा दीदी, मेन त गलती हमहन करे है। सही कहत। काहे से कि तू अपन कान ना टोऊ, ना हम अपन कान टोई। अगर टोइले रह जात ना, त ऐसे उ आग लगाए के ना जाई। समझौता सोच लेले होती जा, त ना भयल होत ना, तीसर ना आके अगिया लगावा। कुल त कुल हमर नैहरवा का जौन लॉकेटवा मिलल रहा, उहो लेके भाग गए। अरे ले आई रे छीन के, तै टेंशन मत ले, हम कुल छीन छान के ले आई। अब हम का बूढ़ा मंगाए लू फोन करके इज्जत से। अब अहीं दुनों देवरान जेठान एक होइ गया, हमार बिटिया बेजाही होइ गई। तब तो कहू छोटकी बेजाही बे, हम छोटकी कहे बड़की बेजाही बे। आज हमार बिटिया बेजाही होइ गई, तोहने रहवासी ना हो, तोहन के मार के खेदा। जा, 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 जा। हाँ, जाए दे, कह देना कि उनके बिटिया के हाथ में उठा के ले जावे दे बीमारी में ना, उठा ले जाए, अब पिरात बा गोड़, उठा ले, हमर सेवा करवइया वहाँ। लाकिट ही चोराई दे, घरे में धरत और सांसत होए, यही चोराई देब सही रहे, नहीं तो लॉकेट दा हमार, हमार लॉकेट दा। हे भौजी, लाकिट हम ना ले आई। भौजी ना, लॉकेट हमार दा। लॉकेट दे के तोर से दूरे का रानी, हमार बेइज्जती करत हो तू सब। हम ना लाकिट टॉकिट ना दे। हम बहुत मेहनत किए रहे, तो वही सब बिना हम लाकिट ना देबै। एमे लॉकेट ना है, लॉकेट। अरे, हम लाकिट ना रखे आई। तू लॉकेट तू रखे हो, हट जा कथी। इज्जत से हट जा। ए, सोर भगवान, अरे माई रे। रोवा चाहे गावा, चाहे जौन मन तवन करा। लतवा खाई गए, पोलियो खुल गए, मरियो। ऐसे ही खुली, ऐसे ही अब, ऐसे ही तो पोलियो खुली, ऐसे ही चोराई के, ऐसे ही आग लगाई। यही से तू ससुरे में टिकत नहीं, आवे तू भौजी तर आग लगाओ भी ना, अब जाके ससुरे में टिकिया आग लगाइया। मर जात तब, दुनू मर जात निकरा।